हे ललका, तुम जल्दी जल्दी पूड़ी बेल देओ, देर होत ही। हाँ बड़की जिज्जी, बस या लियो, तुरंते बेले देत है। हे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी पुड़िया छान लियो। हाँ रे ललकवा, हाँ, जल्दी तो छनहिन का पड़े, नहीं वैसे टाइम होइगा है। ए बड़की अम्मा, हमरे भूख लागल हो, खाना खाई लेई। आई गयो रे कलुआ, आई गयो। कहाँ रहे रे कलुआ, कहाँ रहे इतनी देर से? अरे बड़की अम्मा, भैंसिया गए ना चरावे। जाओ फिर नहा धो के आओ और बसंतर दे दियो, और आज है श्राद्ध तो बसंतर दे दियो तब खाओ। हे बड़की अम्मा, हमरे बड़ी तेज भूख लाग है, अब रहाइश नहीं होत है, पेटे में चूहा घूमत है जैसे लागत है। हे कलुओ, हे कलुओ, अब तोहर बापो आ जाए, वो नहाए ले और बसंतर दे दे, और तब तू नहा लियो, बसंतर दे दियो, तब खाना पइहो, वके पहले खाना ना पइहो, नहीं पित्तर रिसिया जइहैं। कवन पित्तर बड़की अम्मा? अरे हमरे भूख लाग है, तुम्हें पित्तर लाग है। चले जाओ दहिजरी पुतवा ठीना से, अब बहुत खपड़ी चाट लियो, खपड़ी पे पिछवे खड़े खड़े। यहाँ पूड़ी तली कि तोहे खाना परसी, और फिर अबही कोई बसंतर न दीस है, बसंतर दे दे, तब खाना पइहो, ओके पहले ना पइहो। तो का बड़की जिज्जी ज्यादा जन का पूछे हू? पूरा गौवा भर पूछे हो का? हाँ रे ललकी, हाँ, अरे दक्षिणहो होई है, पूर्बो होई है। रुकी रहो बड़की अम्मा, अब्बे जाओ पूजवा करे, तब तुहका बताइत है, तब तुम्हें सबक सिखाइत है। बड़की जिज्जी नमस्ते। नमस्ते पुरबहिन बहिनी, नमस्ते। आए गयू? अरे बड़की जिज्जी, अरे पुरबाहो बहिनी आइ गई है। और जल्दी जल्दी पुड़िया छानो और पट से बसंतर दे दीन जाए। बस ओकर बाद सबका बलाए बलाए खवाए दीन जाए, नहीं देर होइ जाई। हाँ रे ललकी, तू जल्दी जल्दी पुड़िया बेल दे और जल्दी जल्दी तल ले। अरे जलते नहीं चूल्हा, पता नहीं कौन लकड़िया दोनों भीज गई का, बरखा भर में वहीं पड़ी रही और कौनो मेरे फूक फूक रही थे, धुआं बहुत उठत है और आँख हमार बहुत पिराए लाग, अतना धुआं लाग गया है हमरे आँखी में। अब कौनो मेर जल्दी से हम लोग तल ले हाली हाली और जल्दी जल्दी बेल दियो। हाँ जिज्जी, जब से हथिया नक्षत्र लाग है, तब से रोज कर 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 6-7 दिन से बरसते है, संझा सुबेरे किचकिच किचकिच के लगाए है। वही में ही लकड़ी कंडा के परेशानी बढ़ गवा है, कहाँ रख दीन जाए, सब भीग गवा। का करी बहिनी, एक दिन है नहीं हमरे पूत कलुआ, दिन भर तो दुर्गुआछा रहत है। एक दिन गए भैंसिया के पूछिया पकड़ लिहिन और मड़हा में नीक नीक कंडा सब रखे रहेन बस तारे, और वो पूछिया पकड़ लिहिन, बस भैंसिया कोड़रान, बस उ सिंघियाई दिहिस, बस सब कंडवा नीचे आइ गा और सब मड़हा से बहिरे सब बहराए गवा। अब पानी बरसा और सब वही में भीग गवा। वो है ऐसे कुपंथी है तनी भर, का करी बहिनी। बड़की जिज्जी नमस्ते। नमस्ते दखिनहा बहिनी, नमस्ते। आए गयो? हाँ बड़की जिज्जी, आए गेन। आए बड़की जिज्जी, बसंतरा कब होई? अबहीं सबे पुड़िये बेलत छानत हो। का करे दखिनहिन बहिनी, ये लकड़िया कंडवा सब भीग गवा है, जलते नहीं है, वो लपचाने है, बस एक घान और बचा है। बस बहिनी, बस बसंतर के तैयारी करवाए दिहन है और कंडी वंडी बाहर सुलगवाए दिहन है। बस यही एक घान बचा है, बस यही निकल आए, बस तैयारी बाहर बिल्कुल फिट है, अब देर नहीं है। का रे मोटकी ललकी, बसंतरा कब हुई? 11 बजाए दिहो। अरे अम्मा, बस लपचाने है, बस यही घनवा निकाल ले, बस। तू पूड़ी छानत हो कि ये बतकही छांटत हो? सब कोई इकट्ठे बैठी। अरे कब होई बसंतरवा? 11 बज गए हैं मने, और पूरा सूरज भगवान यहाँ खपड़ी पे सवार हो गए हैं, और तोरे यहाँ 11 बजे बसंतर डली हो, कब होई ये सब? अरे चुप रहो अम्मा, अरे कौनो मेर तो बड़की जिज्जी बनाइन है, लकड़िया ही जलते नहीं है, कौनो मेर फूक फूक बनाइन है, बस अब होइगा है। अब अपना चरचर चरचर लगाए रहो, जब होते तब लड़ते रहते हो। अब कौनो मेर बनाइन है, होइगा है, लपचाने है, एक घान और बचा है। हे दखिनहिन, देख लो कितना देर लगाए है मोटका जिज्जी। अब इनके यहाँ आइस नहीं ली तो जैसे लागत है कि इनका लागत है कि हमरे घरे कोनो काम वाम नहीं है। अब बताओ, हम गाय खुटिया के आयन है, जो कहूँ दूसरे के खेते में चली जाई तब कितना बदनामी हुई। आ ये ओरहन लेके हमरे घरे, आ ये कितना देर लगाए है, देख लो मने। हाँ पुरबहिन जिज्जी, देख लो अब ऐसे होए, अब ना आई तो यह कहे कि मोटासी है, और आई गन है तो आधा घंटा होइगा हमका आए, और देखत हो चुप्पे खड़ी हन, अब का करी, अब आए ना तो लौट जाए तो नहीं ठीक है। अब बसंतरा डाले के हम बुलाए हैं, चलो कोनो मेर बसंतरा दे दिन जाए और खाए लीन जाए दुई कवर कोनो मेर, और बस चल दिन जाए। तो अब लोग हमहिन लोग इनका गोहराए कह दी, जोने जल्दी करे, नहीं तो ये ऐसे लेट लगाए रही है। हाँ जिज्जी, तू कह दे तो तू जल्दी कह दे। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, तू जल्दी तल के जल्दी करो और बसंतरा दे दे, हम जाई, नहीं गइबा उनके बनवारी के खेतों में घुस जाए तो ये ओरहन लेके हमरे घरे। हे ललका, पूरी बेल गई है, अब एक काम करो कि तू जाओ और व्यवस्था बनाओ अगियारी वगियार के दे वाला, और फट से अगियार, आग वाग सुलगाइ दियो। अगर सुलगत न हुआ तो ओका कोनो मेर और कंडी वंडी ऊपर रख दियो, तो जल्दी सुलग जाए। और सब कोई आइ गए है, फट से दे दिए बस अंदर, और खाना वाना परसो, फट से खाए, देवतो पितर। Oh no! No, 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 no. No.